निक भौजी बनाए बाटी। अरे बहुत दिन बाद जाने ला इतना अच्छा खाना खाए के मिला बाटे हमका। हाँ? हुआँ घरे तो एको पैसा खाना अच्छा ना लागत रहा हमका, लेकिन आज जान ला बहुत चैन से हम खाना खात बाटी। हुआँ तो बूढ़ा टूढ़ा के मारे काम से टहलिए से हमका फुर्सत ना मिलत रही है, कबो ई काम करा तो कबो ऊ काम करा। हाँ? ए जिज्जी, ऐसे लागत बाटे कि बड़की जिज्जी नैहरे में आए के बहुत खुश बाटी। अपने सब इनका मोहाए के इनके घरे चली आए बाटी छोड़ छाड़ के। और जिज्जी तो बस खाना के तारीफ करत बाटी, अपने सब अच्छा खाना ना बनावत रहे जिज्जी। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे ई हमका ललकी के आवाज कैसे सुनात बाटे? जैसे लागत बाटे कि ललकी बोलत बाटे। हमका लागत है हम बयात हई। हुआँ उनके से हमेशा हमका बुलावत रहत रही है, ई मारे हमका लागत बाटे कि ललकी हमका बुलावत बा। अरे ए हमर जिज्जी, बयात ना बाटिउ, हमरे सब तोरे पिछुए हई। पिछुआ मुड़बू देखबू तबे तो पता लागे कि के बोलत बाटे। ए जिज्जी, तनी पिछुआ घूम के देखा, तोरे ताईं सरप्राइज बाटे। हे भगवान, पहिले एक आफत कम रही, ये मोटका नंदियउ हमरे चली आए बाटी। अब ये दोनों जनी इनके चमचा चली आए बाटी साथे। चलिए अब हम इनहू सबका चुरई बनाई खियाई, हमरे बस के ना बाटे। अरे ए दुलहिन, जा तू पनिया उनिया लेके आवा। देखत यहाँ कि हमरे बिटियन के देवरनियो चली आए बाटी, केतना प्यार करत ही। जा, जा, जल्दी से पनिया लेके आवा तो तू। आहिया मोरी माई, तोहरे सब हमरे पिछुआ पिछुआ चली आए बाटू। उ बुढ़िया सुने ना तो बुढ़िया जान लाती, ना तोह सबका रहाई दे ना हमका रहाई दे। का करे हमरे पिछुआ पिछुआ तोहरे सब चली आऊ? ए हमार जिज्जी, पहिले हमरे सबके बैगिया उतरबू, कब से गढ़ुआन बाटी, और तू पहिले गुस्सात यहाँ। ए हमार जिज्जी, जल्दी से उतारा तो हमरे सबके बैगिया। अरे बहिनी, घरे कुछ खालो खबर बा? कुछ बताए उताए के आए यहाँ कि बस अपने मन से तोहरे सब चली नहीं आए बाटू हमरे पिछुआ पिछुआ? ए हमार जिज्जी, तोहरे बिना हमरे सब रह ना पावत रहे, अच्छा ना लागत रहा है, यही मारे चली आए हमार जिज्जी। हमरे सब सोचे कि तू देखबू हमरे सबका तो खुश होबू, लेकिन तू तो जिज्जी गुस्सात बाटू। आहिया मोरी माई, अब इनहू सबके चली बोझ हम झेली। अब हमार बुढ़िया, एक तो अपनी बिटिया के देखे वैसन इतनी खुश भय रही, अब दुई बिटिया और आए गए बाटी। ई बुढ़िया अब तो मारे हमरे जियरा का नरक करे। अरे दुलहिन, गऊ नाय हो अबहीं तक तू? जा तू पहिले पनिया वनिया लेके आवा। और बिटिया लोग, भले बाटू तोहरे सब? और बतावा, का हाल बा ससुरे के? देखत तिया हमरे मोटको बिटिया का मार पीट के भगाए देहन, उनके सब रहे ना देहन। अरे कैसे बाटी बूढ़ा भतारी काटो, अब भले ही हम चली आए बाटी, और नगिनिया कैसे बाटी? उनके सबके तो चैन मिल गयो है ना, खुशी के ठेकान ना होए उनके सबके। ला जिज्जी, पनिया पी ले जा। अरे भौजी, और भले यहाँ? हम ये सब सोचे बड़की जिज्जी चली आई हैं, तो ही मारे हमरे सब चली आए। बड़की जिज्जी के बिना घर एकदम सूना सूना लागत रहा है। अरे जिज्जी, जब तू चली आऊ रिसियाई के ना, तो बड़कऊ बूढ़ा से कहत रहेन है कि तू रहबू ना तो के कमवा करे। तो बतावा, अब कामे ताईं तोहका मुहानिन है, तो कहत रहेन कि चली फोनवा कइ ली मोटकी का, ऐसे बड़कऊ गुस्सान रहेन जिज्जी, लेकिन फिर कहत रहेन कि चली बतियाई ले, ना तो का बोलत हैं घर के कमवा के करी। हाँ? हरू हैं वे, हैयवा काटू, अपने माइन के ताईं हमका मरवाइन है, उनके माई वाई सब मरवाइन भगवती काटू हमका मारेन है, यक्को बात वात ना सुने हैयवा काटू, जाब थोड़ी ना हम, अबहीं हम जाब ना, हम जब तक नाच ना नचाए देब उनके सबका हम तब तक जाब ना। हमहू सब जिज्जी ही मारे चली आए बाटी। हमहू सब कहे कि रहत जाए माई दिया, करत जाए, खात जाए। देखी तो उनके सबके कैसे रहत जात ही, कैसे खनवा बनावत ही। भाई जौन बाटी चंपा भतार काटो, वह तो ये चाहता रही कि सब चली जाए। ई मारे हमरे सब बिना बताए चली आए बाटी। जाब ना कुछ दिन, जब तक तू जाबू ना जिज्जी, तब तक हमरे सब ना जाबे। जब चलबू तबे साथे चलब, तब तक वह खाए, उनके माई खात जाए। और बड़कऊ देखी तो उनके कपड़ा लत्ता के धोवत है। जौन तो कहू करे ना, जाए रे जिज्जी, कोनो बात नाई ना, कुछ दिन रहे, होश ठिकाने आई जाए उनके सबके। चला छोड़ा ये बतिया, बतावा काव खात जाबू? अब आई नहीं हो उतनी दूर से, तो बतावा काव खात जाबू? मंगाई अपने भौजी से, चला तीनों जनी मिलके खाई जाए। कहो अम्मा, इहू सबका चली खियाई देई जाए। अब तो ये अपने सबके नैहर होए, कौन सा ये बूढ़ा टूढ़ा के डर होए, ना उनका बनवारी भगवती काटू के कुछ करिहैं। चला आराम से फैलारे खाई जाए। हाँ? अरे जिज्जी, तोहका देखे वही कितना खुश, जान ला हमरे जीरा में जान आइस है। अरे जिज्जी, अरे जिज्जी, फिर काहे के इतनी देर कर दिया? मंगावत चटपटा कुछ खाए जाए। अब तो नैहरे आए बाटी अपनी सब। ना जिज्जी? हाँ? बिटिया रहत जाए तोहरे सबके घर होए, ई ससुराल थोड़ी ना होए। आराम से खात जा, पियत जा, जात जा, कुछ दिन रहा, घूमत जा, खूब आपन देखा ताका घर दुआर। और का, कोनो दिक्कत ना आई ना बच्ची लोगन। अरे हमार सब्सक्राइबर लोग, अबहीं हम नई नई बाटी तो हमका सपोर्ट करत जा, हमहू तोहरे सबका सपोर्ट करी। अबहीं तो समझ ला कि पहली सीढ़ी पे पैर रखा गया है, अभी तो बहुत सीढ़ी बाकी है आगे बढ़े का है। आप सब हमका सब्सक्राइब करें, हम आप सबका करी, पर हाँ कमेंट जरूर कर दे, जब कमेंट करबे तब तो हम जानब के के कवन चैनलवा होए। अरे हमर जिज्जी, मोमोज, अरे वाह, मुँह में पानी आइ गे देख के जिज्जी। आहा जिज्जी, कितना अच्छा मोमोज है। फुलकी पानी जिज्जी, ई तो हमर फेवरेट होय। आय रे मोरी मैया, इतना बढ़िया बढ़िया। का जिज्जी? आहा, इतनी बढ़िया फुलकी। अरे खाई ले जा, खाई ले जा। ये बूढ़ा टूढ़ा ना आई और नगिनिया ना बाटी, भतारी काटो, खा जल्दी जल्दी खाई ले जा। ला, भतार काटी न बाई के बाटी, हियाँ रहियाँ कुछ दिन इनके सब। अब हम चली हियाँ झेली, इनके सब नंद के ना झेल पावत बाटी, अब इनके सब चली हम झेली। मोमोज और फुलकी पेरत यहाँ बैठ बैठ के इनके सब। अब पता न कहिया तक ये हमरे बूढ़ा इनके सब का रखिहैं, मार जियो भी आई इनके सब का देख के। क्या खाना बना है जिज्जी, बहुत मजा आ गया। आहिया मोरी माई, लागत है कहियो खनवे ना पाए रही इनके तीनों जनी। खाई ले रे पटनाही, खाई ले, बहुत मजा आवत है। जिज्जी, हाँ, जिज्जी, तीत भी लागत है। हाँ?